अब कलिहा कहाँ चली गई रे जिज्जी? हाँ, कलिहा रही नहीं। और ना पूछो बहिनी, हाँ, ना पूछो। कहूँ सरगा नहीं चली गएन हा, मालिक के साथे बाजार गएन हा। तैयार होइके कहूँ जात रही, हम सोचा कि कहाँ जात ही जिज्जी, हमका कुछ बतइबो नहीं किहिन। बाजार गई रहा का? ब्याह में जौन चीज गहना जाए के, वह सब खरीदे गएन हा। ओ बहिनी, अपना तो आगे आगे चले गया। जात रहा एक ठो गाँव के बिच्चे से बैटरी रिक्शा। हाँ, गउँवा से कब्बो कब्बो सवारी फेर के लेके जावा करते हैं। अपने इधर तो ई सुविधा होइ नहीं गए है। बैठ के गए न रे बहिनी, वो हमारा कचर बचर रहा है। अच्छा। कौनो मेर हुआँ से गएन चौराहा उतरेन, चौराहा से फिर सवारी दोसर बदला। तब पहुँचन बाजार। तब का भवा? बाजार पहुँचन बहिनी, अरे आग लागी ऐसा ही चीज गहना। महंगाई इतना बढ़ी जाती, मनई कहाँ से कौन मेर करिहैं कुछ। बड़ी भीड़ दुकाने, हाँ, सरसों दाना ऐसे छोड़ो और ऐसे नीचे ना आवे, यही मेर भीड़ रहा है। ऐसे ही तो दुकाने से ही बहुत भीड़ हुई थी। एक जनी के देखा, मार हरफर हरफर आई, मार जल्दी आने रही। अच्छा। हाँ, एक लड़का घुघरी पकड़े रहा, एक कनिया म लिहे रहा। और वह के पहले देखा कि रोड के वह पार एक ठो गन्ना के रस बिकात रहा। फिर का भवा? गन्ना के रस पीन, हाँ, तीन चार गिलास अपना खींचिन, ओके बाद में अपने दोनों लड़कवन का पियाइन। बहुत जनिक देखा है जिज्जी, वो खाली खाए पिए खातिर जाती हैं बाजार में, यहो पाई खाई ली, वहो पाई खाई ली। पी पाए का वो हरफर हरफर आई घुसी सोनारे के दुकानी में, कहे लगी, "ओ भैया, हमका ई लिए के, हमका ऊ लिए के।" फिर का भवा? यही चक्कर में वह भैया लागे उनका देखावे, बड़ी बोलते बाज रहे, हमहूँ बैठी रहे, हमका बहिनी बहुत जल्दी आनी, तो बहिना समायन हो। अब ये तू का देखावे लगे, अतरी देर से जब बैठा है, का सतुआरी है, तेकरे काम धंधा नहीं है कि तेकरे घर दुआर नहीं है। तब का भवा जिज्जी, तब का भवा? मार खीस निकाले रहे, मार लाली लिपस्टिक लगाए, मार ही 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 करे, तो उनका देखावे लगे। तब तक बहिनी उनके लड़का जौन कनिया म लिए नहीं, छर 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 करे लाग। ये मोर बहिनी, हाय रे दादा, बताओ जिज्जी। हाँ, अब ऐसे तू देखा हो? अब तू से बताई थे चैतराम दुल्हन जवन हाल रहा है उनका, वह पायल बिछिया निहारे। बड़े मरी काटा लड़का रहा उ। कोई जान नहीं पावा, हम देखी थे, हम देखी थे, हमसे का मतलब? हाँ, वह उनका बलाए बैठाई ना, हमका सबका सोल उनका दिखावे लाग रहा, तो हमार कौन कर, हम बोलबे नहीं किए। फिर का भवा? पलथी मारे सबे बैठी रहा, हम तो किनारे रहे, लेकिन जे अगले बगले बैठी रही, ते के बहिनी यहाँ बैठका भीज गा। हाँ, ये ददई। बैठका भीज गा, चैतराम दुल्हन अब करे तो का करे? उनका कुछ गील गील लाग, तब वो सोचिन अब हम का करी, कौन मेर हुमसी। रह रही घबरात रही हुई, पता नहीं का का मनई सोचे, बेचारो वे सब का करें। हाँ, मुँह देखावे लायक नहीं रह गए, आए सोच विचार में एक दूसरे के मुँह ताके, अब कस के उठ पड़ा। फिर का भवा? जौन लड़कवा ई सब किहिस, ऊ खियाले लाग, ऊ मरी काटा खियाला है। ये मोर बहिनी यही मेर के भवा। हाँ, वो इधर से उधर खियाला, उनके महतारी पायल बिछिया देखे, वो हम बाजे, दौड़ के हमरे ऊपर गिरे, दौड़ के उनके ऊपर गिरे, हम कहा, "तू का हैया पकड़े?" मरी कटऊ, ये गतिका पहुँचायो है सबका, ओकरे बाद में तू सबके अब खियाला था, गिरत परा था। अब कोई कोहिस कहे नहीं, कोई कोहिस बोलबे नहीं करे, ई बतावे नहीं कि ई गत होई गए है। ओए रे दादा, का सोचत रहे हो इसे फिर? ऐसे हाथ लगाए ले अपने बैठ कर और छू लिए, ते कहे, "कहाँ बहिनी, अब का करी?" तो का करे बेचारो, अपन टोए टोए रहत रही हुई हैं। कोई कहे भाई, पता नहीं का बहिनी गिरी गा, पता नहीं का अड़ाई गा, यही चक्कर में भैया अब एक दूसरे के ताक ताक रहे। हमरा नाई बर्दाश्त भा, चैतराम दुल्हन हम पूछिन बैठन, हम का कहा भा बहिनी? हाँ, बड़ी खुसकत ही बड़ी देर से, बैठका टोए टोए रहत ही, का भवा? तो कहेन कि अब का बताई, पता नहीं कहाँ पानी परा रहा, अब हम उठबे अगर तो अब धप्पान धप्पान लागी सबका, भीज भीज लागी, मनई पता नहीं का का सोचे। ओ बहिनी। लड़कन बच्चन का लेके जाओ तो कराई दियो। कहूँ देखो जहाँ जगह आड़ बेड़ देखो और जहाँ देखो कि हाँ हियाँ करे लायक है तहाँ कराई दिए के चाहिए। ऐसे लेके काहे दुकानी में घुस गई हो? और ऊपर से गन्ने के रस पियाए रही, वहाँ बर्फ परा रहा था। चैतराम दुल्हन, सुने पर हमरे हँसी आवे, हमरे दुखो रहे। हम कहा, "ओ बहिनी, अब हम तुसे का बताई? कहबे तो कहियो कि हम कही थे, लेकिन हमार नाव नहीं हो रहा ना, मुँह पे कह डारा।" हम कहा, "तोहार सबके ई गतिया यही बनाई ही, या जे खेलत है सबके ऊपर फाटे परत हो।" हाँ, तो बड़ा खइहे सोई गए हुए दुकानी। ओए लाग तू तू मैं मैं। हाँ, जौना के लड़कवा बच्चवा आवे तेहसे, और जेका बैठका भीज करा तेहसे तेहसे होए लाग। ठीक किहिन लड़े लागी सबे, हम तो कहते उनका गिराए काड़ी चाहिए। जूझ ही जइहैं, यही मेर हुए। तोहार लड़िका यही मेर, तोहार लड़िका यही मेर, यही में होन करे, तब तक हमरे मालिक आए परे, कहन कि चलो अठन से हटो, चलो दूसरे दुकानी। ठीक किहू, हुआँ से खसक लिहू। अब दूसरे दुकानी पहुँचन तो हुआँ हाँ भाव ताव कीन गा। खरीदी उरीदी। एक ठो काने क, एक ठो गोटई क, एक पाउजियब, करधन और टीका, पाँच चीज कौनो में जुहाई हूँ। तो बहुत बढ़िया किहू, चार पाँच थान कम चीज नाई लिहू है, बहुत लिहू है। अब बहिनी ये सब खरीद उरीद के बैग वैग मा धरे, कहे लागे जेठ तोरे कि कुछ पानी पत्ता पी लियो, तो हम कहा पानी पत्ता न पीबे, तो हम जोरान नहीं है, न भुखान ही है, तोहार मन हो तो पी पाए लियो। कहे नहीं, अब आई हो तो कुछ खाए लियो। हाँ, तो दादा तो मुहात है ये, तुका कही नहीं है कि कुछ खाए पी लियो, तो खाए पियो नहीं। का हमार नहीं मन कहा था टिक्की समोसा चाट खाए, तो हम उनसे कहा एक काम करो, चाट के वह दुकान दिखात ही, चले जाओ तई, हाँ, एक ठो टिक्की चाट बनवाए ला, वह खाए लियो। अतरा बढ़िया तुका मौका मिला रहा, बाजार गई रहा, तुका जौन मन हो तौन खाई के चाहिए। वो बहिनी गए तो एक के जगह वे दुई बनवाए लाए, मुहा सहीगर हो। बनवाए लेके आए। ओ बहिनी, तुसे बताई थे चैतराम दुलहिन, एक तो गरम रहा है। अच्छा। सरवा में बाजर बहिनी फू फू करी, मुँह से ओका सरवा में बाजे रही। और तब तक देखेन ओका चिमचिया चलावा के, देखेन दुई दुई माछी। ओ बहिनी उल्टी नाई भयो, सब गत होई। हाय रे दादा। वैसे उठा के धइ दियन, हम का हैया पकड़े टिक्की चाट का। घरे ले चले, सामान सब खरीद लिए सुरक्षित, हाँ, और साफ सफाई से घरे बनाए लिए। बाजार हाट के चीज खाए, एक तो बीमारी बनाऊ, और दोसर चीज, हम कही तो उनके अगवागिरी होते तो का वे कुल टिक्की आलू बहाई देते। तुसे पूछी थे चैतराम दुलहिन। नहीं खायू, ठीक किहू दादा। कहो आँखें देख लिहू, और कहो देख देख खात रहो, उन्हें देख देख खाओ, तो ऐसे बहुत जने खाई लिए थे। हैया पकड़ो ये हमारे खवैयन का, हैया पकड़ो ये हमारे बेचवैयन का। ओ चैतराम दुलहिन, हुआँ से ऐसे खाली पेट चली आयन है, अब बढ़िया शरबत घोर के पियन है। ठीक किहू, शरबत पी लिहू, सुबेरे से गयू रहा, पता नहीं खाए पी के गयू रहा, तो वैसे गयू रहा। चलो ठीक है, अब तुहूँ आराम करो, हमरे लायक कौनो काम होई तो जिज्जी बतायो। अब बहिनी एक काम और कही थे, काल तई झिनकन का पठे दिहो, तो कुछ काम धंधा और कराए ले हैं। झिनकन तो तोहार होबे करे, जितने हमार हो उतने तोहार हुए, जौन मन हो तौन बतायो, झिनकन कराए दे हैं। चैतराम दुलहिन ध्यान राखो, झिनकन का काल पठे दिहो, हाँ? हम पठे देबे झिनकन का, कोनो चिंता न करो। जाई थी जिज्जी, हाँ? हाँ, जिज्जी पैलगी करी थी। भगवान तुका नीक राखे, हाँ, बनी रहो, तोहार ही बात बना रहे। जाओ। जाई थे हम। अरे राम हो। ओ हमार भैया, हमका तो चिंता हुई, हम तोहार निहोरन चाची। ओ हमार बच्चा, ओ हमार पूत, ओ हमार भैया, बना रहो तू सभे। भगवान तुका सबका नीक नीक राखे। हाँ, खूब बाढ़ो बच्चा हमार। ओ हमार भैया, वीडियो देखत हो तो लाइक कइ दिन करो, शेयर कइ दिन करो। जे चैनल पर नवा नवा आयो हो तो लाल बटन दबाई लियो, बगलिया में घंटी है ओका घनघनाई लियो। हाँ, और खूब मुहाओ। ओ हमार बच्चा, तोहरन सबके खातिर तो हम आई थे, तुका सबका जूसे मुहाई थे। हाँ बच्चा हमार, प्रेम आपस में बनाए रहो। अब अवधी के प्रचार प्रसार करो बच्चा हमार। सबका अपने अपने भाषा पर गर्व है, सभे अपने अपने भाषा पर घमंड करत है। पंजाबी वाले अपने भाषा पर घमंड करत हैं, भोजपुरी वाले अपने भाषा पर घमंड करत हैं। हम कौनो भाषा क बुरा नहीं कही थे बच्चा हमार, लेकिन अवधी, हाँ, सब भाषा के, हिंदी के, भोजपुरी के और पंजाबी के, सबके छोट बहिन हुए अवधी। ओ हमार बच्चा, छोट बहिन क ख्याल रखो। हाँ, जुग जुग जियो बच्चा हमार, बना रहो। तुका सबका राम राम। हाँ, नमस्ते।